सब्जी, हाँ, ई बुढ़ंचा त और भतार काटा बुढ़ंचा, जब देखा जब सब्जी बनाओ, दाली बनाओ, कढ़ी बनाओ, हम ना बनाओ, बनाबे, हाँ, दाल बना लेना, यही से खा लियो। देखा बहिनी हमारी, देखा भैया बाबू लोग, दुपहरा होई रही, दुपहरा, दुपहरिया मइहाँ देखे कैसा खर्राटा लीन जा रहा बढ़िया, ऊपर से सपनियो मइहाँ हमका नहीं छोड़ती भतार काटी गरियौती। हम कह दी ना बुढ़ंचा, हम ना बनौबे त हम ना बनौबे, हाँ। देखिया बहिनी, 10 बज रहे सुबह के 10। अबे तक का इनका, अबे तक का उठा के टियाम नहीं भई। देखिया बहिनी, भैया बाबू लोग, अब इनका गरियाई न तो का करी फिर, इनका अचार डाली। मझिली, ए मझिली। ये बुढ़ंची भतार काटी सपनियो में हमका पंचन का नहीं छोड़त, खोपड़ी पे यहाँ मझिले मझिली लगाए रहा। मटकी, ए मटकी, ए मटकी, ए मट भैंसी। ये बुढ़िया तऊ सपनियो में नहीं छोड़त। ले, ले, आम तोड़ी ला, तोड़ी ला, तोड़ी ला। घुघट्टा है, ए लोला लाल की नानी। अरे छत पे सोया था बहनोई, छत पे सोया था बहनोई, मैं ताले समझ के सो गई। मुझको बूढ़ा जी, मुझको बूढ़ा जी, मुझको बूढ़ंचो माफ कर दो, गलती मारे से हो गई। मुझको बूढ़ंचो माफ कर दो, गलती मारे से हो गई। लोले लाल की नानी उठ जाओ, नहीं गलती वलती निखरबा बहिने गौनई चढ़ी जाऊन। का भवा अम्मा, ये तनी राती कइहाँ काहे हमका पंचन कइहाँ जगवाए आ गई, चोरो आ रहा है नहीं का? भतार काटा लोले लाल की नानी, ई रात यहाँ के दिन है, देखो कै बजा, 10 बजी गए, 10। उठे का होश नहीं रहत है तुम्हारे पंचन का बिना जगाए। 10 बजी गए, हम जानी संझा है, अब राती है। या मटा भैंसी मटकानी, उठी जा, उठी जा, नहीं बताउबे बहिन तोई का अच्छे से एक बाल्टी पानी ला के उड़ेल दिया बे। अरे बड़का जीजी, ए बड़का जीजी हो, ए बड़का जीजी। का भवा छोटकी, ये तनी रात कहीं कौनो गड़बड़ी हो जा, पेट वेट पिरात का? ले चलिए अल्ट्रासाउंड करावे। लोले लाल की नानी हलवाई की बिटिया उठी जा, नहीं अल्ट्रासाउंड अब तुम्हारा करवाई दिया बे। का बा छोटकी, जैसे अपन बुढ़ीवा बोली कहूँ। या बड़का जीजी वो पाछे खड़ी है अम्मा। देखा बहिनी, इनके खोपड़ी पे बोला नानी उनके तब ना कवाती है जैसे। का अम्मा, तनी रात कहीं तुमहू कच्ची नींद में यहाँ जगाई दे तो फिर यही मारे गुस्सा लागत। जौन बात हुए कहे संझा के बताई दिन करब। हैं? नहीं तो आधी रात काई उठावे। देखा बहिनी, भैया बाबू लोग, 10 बजिगा नानी हुनका, बहिना इनका रात ही है, अब बहिना इनके अंगवाई नहीं छूटी। 10 बजिगा बहिनी होरी, और या बहिनी होरी ललरमवा नहीं लगाए न है, मोबाइल में ललरमवा लगाई ले त कम से कम बाजी जाता टिन टिनाटिन, टिन टिनाटिन तो उठिन जाइत। हलवाई के बिटिया मदर डेयरी वाला आवत होई, अब लौटि गा ना बिना दूधे के, तो तुम्हार झोंटा पकड़, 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 पकड़ पटकबे तीनों जनन का, समझ गई? हाँ। अरे बड़कई जीजी, काहे चिल्लाहटी मचाए, सोवे दिया। मंझिला तुम उठी जाओ, नहीं तो तुमका हम बतउबे अच्छे से। बहुत देर से जगाए रहन सबका। अरे मंझिले उठी जा, बुढ़ीवा खड़ी खोपड़ी पा। अरे जा बड़कई जीजी, जा तुमहू, आधी रात कहीं हम मजाक कर तू, तुम्हारे मजाक का सूझा। बहुत गल्लो ले लाल की नानी होरी, सोई ली अब दोपहर तक का। आपन आपन काम कर लियो, पकड़ लियो, चुप्पे उठी के। एक एक जनी एक एक काम पकड़ लियो, नहीं जौन कनपटी परी तुम्हारे पंचन के सुधियाए जइहा सुधियाए। कौनो ख्याले नहीं काम धंधा कइया, जैसे घोड़ा बेच के सौती कुंभकर्ण होई गई। अरे बहिनी, ई त सही में पाछे खड़ी बुढ़ंचा। हम जानी मजाक है बड़कई जीजी करती। हम जाई त हमका आधा घंटा में खाना मिला का चाही। चल अच्छा, ब्यार ना करो, 10 बज गए, ऐसन ब्यार हो गए, अपन अपन काम फटाफट फटाफट पकड़ो सब जनी। बहिनी ब्यार होई जाती जौनी रोज उठे मइहाँ, त वही दिन बहिनी जैसे काम ही नहीं सही आते और ब्यार हुआ चली जाती वही मइहाँ। हाँ बहिनी, आज देखे आज तो 12 बज जाई खाना पीना में। अखियाँ नींद से भरी, रजऊ कहाँ रहा, रजऊ कहाँ रहा, बलमू कहाँ रहा, अखियाँ नींद से भरी, रजऊ कहाँ रहा, अखियाँ नींद से भरी, रजऊ कहाँ रहा। हमरे दुआरे निमिया का पेड़वा, निमिया का पेड़वा हो, निमिया का पेड़वा, निमिया का पेड़वा हो, निमिया का पेड़वा। खाई ले शीतला कसम रजऊ कहाँ रहा, खाई ले शीतला कसम रजऊ कहाँ रहा, रजऊ कहाँ रहा, बलमू। रजऊ कहाँ रहा। बड़कई जिज्जी आपन बासन हटारा, हम जल्दी पानी भर लई, आ चूल्हा बारी जाए। आपनी बासन हटारा, ई मने हमारी बासन पर्सनल अही का? अरे, ई तो घर भरेन के बासन अही बच्ची, धोए के। तुम तो ई भी बतलातू जैसे खाली हमहिन खाएन रात में खाना। देखो बड़कई जिज्जी भाई, हमसे बहस न करो, पछरो हम जल्दी अपन चूल्हा बारी जाए। ए नहीं तब आसान आसान काम सब जने लइ लिया थे, हमका कह दिया चूल्हा बारो, खाना बनाओ, रोटी बनाओ। देखा बहिनी, सबेरे सबेरे उठी 10 बजे तब लड़ाई का मूड में है। तो बड़कई जिज्जी 10 बजे तो तुम उठी, तुम कौन 7 बजे उठी गई? तुम तो आराम आराम से बढ़िया गाय गाय मंजिया बासन, तो का हम पंचे हियाँ खड़ी रही? हमहूँ पंचे तो अपन अपन काम निपाटी, हमका कपड़ा फींचे का, मझलई जिज्जी का यहाँ चूल्हा बारा के रोटी बनावे का है, तुम तो बासन मांज के बैठ जाइए, होइगा तुम्हारा काम। तब अच्छा रहा, हम पंचे अपन अपन कर ले धंधा, होए के बाद तुम आराम से पूरा दिन बासन मांजा करे। कहीं भी तो बतलाती बहिनी, सबेरे सबेरे इनके कौन माछी लात मारे दिही। बड़कई जिज्जी पछरा, हमरे पंचन के कौनो माछी लात नहीं मारिस, अपन अपन काम निपाटत जाई। तुम तो अपन बर्तन धोए ले हो, बैठ जाई हो, अब बर्तन लइके पकड़े बैठी रहे, दोपहरा बिता दे हो। हमका चूल्हा बारे खाना बनावे का, पछरो जल्दी बासन हटारो, हम लइके जाई पानी भर के। मने एक बात दुई जनी सुन लियो कान खोल के, बौरानी वौरानी का कि हमार बासन नहीं कौनो, हमार यही का बासन? तो अपन अपन लगाए, अपन बासन हटाओ, अपन बासन हटाओ। जैसे रात कहिया हमहिन खाए ना, इनके लड़िका बच्चा ई पंचे नहीं खाई, बौरानी ही जैसे। ना हटाउबे बासन, आराम से मंजबे, अपन अपन काम करत जाओ, चाहे जहाँ से पानी भर के ला जाओ, दूसरे बम्बा से ले आओ भर भर। अब बड़कई दीदी हमरे आवत है गुस्सा, समझ गई, हाँ, गुस्सा ना लगवाओ। रोज खाना बनाए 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 लिलाइत भतार काटिन कही है, और आज एक दिन बनावे का पड़ेगा तो आज बड़कई जिज्जी बासन हटाओ, हमका तो अतना काम परिगा, हमका तो अतना काम परिगा, हमका तो खाना बनावे का अढ़ाई दिहिन, दुनिया भर की भतार काटी कानून लगाए हैं। जबान में कौनो लगाम ही नहीं ना, नहीं बोली तो नहीं बोली, सिधाई का फायदा उठाए हैं दोनों जनी। का वैसी का मुंह करे खड़ी हो? बहुत देर से तुम्हारे पंचन के कानून सुनी रहे ना। आ तुम घुघुटा हा तुम, तुम का बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी, ऐसी वैसी, ऐसी बासन हटाओ, वैसी बासन हटाओ, बर्तन धोए के बैठ जइहो तो छुट्टी पा जइहो। काहे? भतार काटी कौनो धंधा नहीं करी त का घर में हम? रोटी न बनाई तो चूल्हे के निलियातू नहीं दुई जनी। बड़कई जिज्जी यह बना दिए, बड़कई जिज्जी वह खाए के मन, बड़कई जिज्जी वह बनाई दिए, उल्लू बनाए रहतू। सिधाई का फायदा ज्यादा ना उठाओ। हम तो सोची चला कौनो बात नहीं, छोटी बहिन के तना दोनों है, देवरानी छोटे बहिन के तना, लेकिन अपन देवरानी अपन जेठनी अपन जनवाइन दिया तू, मजबूरन हमका जेठानीपन दिखावा का परा था, नहीं तो हम तो सोची चला कौनो बात नहीं ना, हमार छोटी बहिन जैसे गुटकी जैसे ही दोनों, लेकिन तू पंचे मजबूर कर दे तो हमका जेठानी का औदा जनावे का। देखे भैया बाबू बहिनी लोग, अतना ही अपनी दोनों देवरानिन कहिया मोहाइत, अतना मोहाइत कि आजकल कौन देवरानी जेठानी भी एक लगे संगुति में रहती हुए, बताओ हमका, आप लोग जवाब दियो। अतना मोहाइत, हर इनके आर्डर का फरमाइश का हर चीज बनाए बनाए दे दे, और इनकी खातिन बुढ़िया से हम लड़ जाई दुई जनिन खातिन। तब वही ना दुनिया भर की कानून सिधाई कहिया जबान ही नहीं ना। अब ना करब चौका, ना करब बासन, ना धोब कपड़ा, ना बनाउब खाना। चलो, दुई जनी जौनी तना हमसे छोटी आई हो, बनाए बनाए खवाओ, तुम्हारी आहिन जेठानी, ना करबे कुछ। जाओ, अब जाई, जाई, बासन वासन धोए के लइके आयो। अपन कपड़ा धो, चूल्हा बारो, रोटी बनाओ, जाई, जाई, हम आम रखावे। भतार काटा। हाँ?